चूर। अरे बाबू, का भा? गिर का पड़ा। बताई, बुढ़ाई दाम गोड़ हाथ सब तोड़ी डउबे हमार। बाबू तो हेलो साहेब, अरे यहाँ बैंक में दो मुजरिम आए हुए हैं यार, और किसी का जो है चेकबुक लेके आए हुए हैं, और चेकबुक हमको समझ में आ नहीं रहा है, दोनों तरफ इसमें सिग्नेचर है, और ये जो है बुड्ढा बोल रहा है कि, हाँ, ये बोल रहा है कि ये हमारा चेकबुक है, और साइन बोल रहा हूँ करने के लिए तो साइन नहीं कर रहा है, बोल रहा है मैं अंगूठा छाप हूँ। चली, आज बाबू ला चारा पानी करे यहाँ, देखी का करता है। अरे यार, चेकबुक पाई गई तो। ये साइन वाइन सब भैया, 90,000 का चेक। एक काम करी, एका बाबू के पास ले जाई। चली ले जाई, उनका दिखाई बाबू का। पाई गए पैसा अब। चली आज बाबू के दिखाई। बाबू, बाबू। का या चिल्लात हा? अरे आवा हियाँ, देखा था इतना चेक पाई गए, इतना महंगा। कहाँ चेक पाई गया है? 90,000 का चेक पाए है, जान ला। तो? तो का, रस्ता में गावत रहे हैं, हाँ। जान ला मालो माल होइ गया अब हम। देखी तो। देख ल्या। हाँ बेटवा, बात तो सही कहत हा। ई बताओ का निकारा कैसे जाए? अरे बैंक में निकरी हुई बेटवा, चलाओ चली निकरवाई फिर। हाँ। बात तो सही है, ये बताओ पैसवा करबै का? तू का करबै? अरे लई लेबा, घर दुआर बनवाए लीन जाए बेटवा। अच्छा। अपने कमाई में तो होते नहीं है, कम से कम चला गिरा पड़ा पाया, कम से कम कहाँ पाया है? आवत रहे टबर वाली रस्तवा से, हाँ। वो गिरा रहा तो उठाए लिहिन। चला ठीक है फिर। अरे यार, बतावा, हाँ। कहूँ पुलिस वुलिस तो ना पकड़ ली है? अरे नमवा ना बताए, नंबरवा बताई दे, क्या है, अपन आधार कार्ड लगाई दीन जाई। तू अपने लगाया? हाँ, चला अपने लगाई देबे। कुछ होई तो हमका ना फंसाया, बता देत पहले। अरे हमा कुछ ना होई यार, पैसा निकल ही आई। निकल ही आई ना? हाँ। लेकिन निकले के बाद में हमका कितना देबा? अरे लई ला बेटवा, तुहूँ तो तोहारे तो घरा दुआरा बनवउबे। नहीं, तोहरे नाम चला जाई तो कहबे कि हमरे नाम पे है तो। नाही, नाही, सब होई। चला, कोयर ओयर तो बालक रहन, लेकिन अब तू यार हुआ करता। कोयर ओयर छोड़ा, आवा चली का भंजावे। चला। चला, आवा चली फिर। हाँ, आवा चलो फिर। चला, ठीक है, चला। चलो बैंक में। ये हमारा तनी पैसवा निकाल देते हैं। अरे ठीक है यार, निकाल देते हैं। मैं देखा था लंच भर आन है। का नाम है तोहार? अनूप कुमार। अनूप कुमार। हाँ यार, है तो अनूप कुमार। कितना निकाले के बा? 20,000। पहली बार बैंक में आया का? ना, दो बार आ चुके। तो भाई दिखाते ही है, ई बतावा, पैसा इतना निकलबा, एका बिना भरे हम निकाल दे? ले पकड़ा जाए, एका भर के आओ पर्चा हुआँ से। कहाँ से? काउंटर पर पर्चा आगे लाग है, जाके पर्चा भर के लेके आवा जल्दी। चला आवत हम बनाए तुरंत ऐसे। बैंकिया तो है बेकार यह है। बैंकिया बेकार यह है। देखा था यहाँ दिमाग वैसे नहीं हुआ है, प्रेशर ऊपर से आवत बा कितना, सबका फटाफट रेडी करे के बाटे। हम चला ही बिना पासबुक का भरे। बाबू हो, हाँ। अब ई साइकिल जान ला बेच के, हाँ। नहीं हमका बस गाड़ी निकरवावा। नहीं बेटवा, सही कहा था, चला चलते हैं बैंक में निकरवाई यार। साइकिल अब सेकंड हैंड होइ गया बाबू, नहीं चलावत कहीं जात बा। अरे नहीं बेटवा, लाई जब गाड़ी लेबे अब तो। बाबू हो, हाँ। पहुँचते मान जान ला साइकिल खड़ी करे का है, हाँ। सीधा घुस जाया ओकरे पास, हाँ। हाँ। डेराया जी को चूर। अरे बाबू, का बा? गिर का पड़ा। बताई, बुढ़ाई दाम गोड़ हाथ सब तोड़ी डउबे हमार। बाबू, तोका कहत रहे ना, हमका दुई पहिए बेसाई दा, साइकिल से तू लिया चला बेटवा, चला, गिर गया, लाग गया। हाँ, चला फिर आवा, हम ले, हम बाबू चल देते, बैठ बा का? हाँ बेटवा, रोड खराब ही है, चला पैदल ही निकल, चला जल्दी जल्दी। चला पैदल ही चलते हैं, हेदा पहुँच आए हैं। चला आई गए हेदा। खड़ी कइ दे इसे। बाबू हो। हाँ बेटवा। साइकिल यहाँ खड़ी कइ देते, यहाँ बहुत चोर है। हाँ, हाँ, लगाइ दे इसे, लगाइ दे जल्दी। हाँ। चला देखा नहीं तो भाई टाइम होइ जाए, मैनेजर साहब जाओ ना है, लंचो कइ दिन बड़ी दिक्कत होइ जाए। नाही, लंच ना करिए, निकाल दिही पैसवा। हाँ, चलिए। चलो। भर के लियाया? हाँ। ठीक है, लगाओ फिंगर। कितना विड्रॉल करे का है? 2000। 2000 में कितना भरे बाटे? हाँ, ठीक है। लगावा यार, फिंगरवा सही नहीं लगा। लगाए तो है। बैंक में आवा करा तो होश से बुद्धि खोल के आवा करा, ठीक है? इतना टाइम तक नहीं इंतजार हम करी, ठीक है? वही घाटा बा। क्या है? देखे हैं, सरक के ज्यादा हुई जाए। ऐसा है, चुपचाप बैठा रहा, पैसा निकलवा के चला जा, ठीक है? ढेर के तीन पाँच ना करे। है ना, ला पकड़ा, जा जल्दी। सरकार ले बेकार नोट। पता नहीं कहाँ से चले आते हैं ये सब, इनको क्या बताएं कि इतना नहीं मालूम रहता है। पैसा निकाले बस। अब बुढ़ाई आ गई है, मरने की अवस्था आ गई है, अब तुम पैसा निकलवाने चले हो। काहे, बैंक में पैसा नहीं निकलवाबे नहीं करेंगे का? खाता में रखे है पैसा, तो निकलवाओ ना। निकाल। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, निकलवाइए, निकलवाइए, दीजिए पासबुक दीजिए। बेटवा, पासबुक। हाँ। पासबुक ये गोड़े में घुस गया। ले। अरे यार, तुम कहाँ से इसको छुआ के दे रहे हो? अरे यार, जेबा में रखे, जेबा फटा रहा, नीचे चली गई। हाँ, तो थोड़ा जेबा उबा सिलवा लो यार, बताइए कहाँ से छुआ के पासबुक को निकाल रहे हैं, हमारा हाथ गंदा हो जाएगा हमारा। कायदे से रखा जाता। ले। ये पासबुक है कि चेकबुक है? अरे भाई, एमे 90,000 आया, 1 रुपये कम ना हो चाहिए। पूरा निकाल दे। पूरा निकालो? हाँ। निकाला जल्दी। अरे यार, एक बात बताओ। आधार कार्ड तो तुम लाए ही नहीं हो। वो घरे टाँड़े रखा है। तो बिना आधार कार्ड के हम कैसे बताओ, देख के कर देंगे तुम्हारा वो? अंगूठवा है ना? अरे यार, बुद्धिमान हो कि बेवकूफ हो यार, तुम ये बताओ, बिना आधार कार्ड के तुम्हारा हम अंगूठा कैसे लगा देंगे यहाँ पे? अरे यार, अंगूठवा चिन्हानी कहाँ से ना उठे निकला था। चलिए ठीक है, बैठिए अभी। कहाँ तो एक काम करिए, घर नजदीक हो तो जाके अपना आधार कार्ड लेके आओ तुरंत दौड़ के। साहब, घर हमारे 105 किलोमीटर दूर है। व्हाट्सएप पे मंगवा लो ना, मोबाइल में। नहीं है। अच्छा चलो ठीक है, नहीं है तो कोई बात ही नहीं। चलो जल्दी बैंक में आ जाते हो। देखिए, तुम्हारा आधार कार्ड नहीं है भाई, तो तुमको एक तो है चेक भरना पड़ेगा, पहले जाके तुम वहाँ पे भर के लेके आओ। ठीक है, केथम भरे का, दे जल्दी। अरे वहाँ सब काउंटर पे रखा हुआ है, और इनका जो है साइन चाहिए, साइन करवा के आना, ठीक है? ठीक है, फिर आई हम लेके। हाँ, लीजिए, जाइए, भर के आइए। ठीक है। जा बेटवा, जल्दी करा के आओ। पता नहीं कहाँ से चले आते हैं। तो निकल जाई ना पैसा भाई। अरे यार, क्यों नहीं निकलेगा, ये बताओ हमको। अब यहाँ बैंक में आए हो, आलू छीलने तो आए नहीं हो। नहीं, नहीं, कहीं सर्वर डाउन रहता है। अरे वो सर्वर डाउन, वो सब हमारी प्रॉब्लम है, तुम्हारी प्रॉब्लम नहीं है, ठीक है? और जाइए वहाँ पे भरवाइए। किसका है? तुम्हारा है मिल्लू? किसका नाम है? मेरा नाम। तुम्हारा नाम है मिल्लू? तो जाके उसको भरवाइए, ठीक है, वहाँ पे। चला आई लेके। ये बताओ साहेब। हाँ। हुआँ न को बोरा न झोला कुछ नहीं मिला, केमे भरी? अरे यार, तुम एक बात बताओ, भैंस चराने निकले हो कि बैंक में आए हो, पहले ही बताओ। तोहन तो कहा जा भर दे। अरे तो भरने का मतलब वहाँ पर्चा रखा होगा, पर्चा में अब उसमें अपना डिटेल भरो। पागल आदमी हो का यार तुम एकदम? तू कहा भर दे तो हम लेके तो भरे, लेकिन कुछ मिलबे नहीं, मैं केमे भरी? वहाँ काउंटर पे सब रखा हुआ है, जाइए लीजिए, काउंटर पे भर के आइए, ठीक है? परेशान कर देते हो एकदम, जाइए तुरंत भरिए वहाँ पे। पूरा कॉपी उठा लिए। यार एकदम बेवकूफ आदमी हो तुम यार। तोहन तो कहा था साहब। तुम ज्यादा ना बोलो, तुम जाके वहाँ काउंटर पे रखा हुआ है, इतना बड़ा चेकबुक रखा हुआ है, इससे छोटा रखा हुआ है, उसमें सब भर के आओ फटाक से, ठीक है? ये बताओ, बाबू को मैंने कहाँ भेज दिया? बाबू तुम्हारे वहीं काउंटर पे गए हुए हैं, जाइए। ठीक है। परेशान करके रख देते हैं एकदम। अरे रात के जब जब 12 बजेला। ए, मैनेजर साहब, गाना ना लगाओ, पहले पैसा निकाला जा, आ गया। अरे यार, तुम लोग गाना गाने में आफत कर देते हो। हम लोग बैंक में रहते हैं, प्रेशर रहता है, थोड़ा संतुलन बनाए रखने के लिए गाना गाना पड़ता है, ठीक है? पगला जाते हो एकदम। ला चेकबुक। हाँ, भरे हो ना? हाँ। दीजिए, वो भी दीजिए, पर्चा दीजिए। क्यों दी का? अरे यार, तुमको भरने के लिए क्या बोला था यार मैं? दो तो दे चुके, ला तीसरका आधार कार्ड ले जा हमार। आधार कार्ड भी तुम लेकर आए हो क्या? गए यार, 105 किलोमीटर गाड़ी से। अच्छा, चलिए, ठीक है। पकड़ा। कहाँ इतना देखा था, निकाले कि नहीं सीधा? का उ नकला आटे का जो मिक्सो का देखा था? अरे यार, एक बात बताओ। हाँ। इसमें ये पूरा बच्चा है दिख रहे हैं, और इसमें ये तुम्हारे बाबू बुढ़े हो चुके हैं। ये बतावा, जब पैदा होते हैं 1-2 साल बाद, तबे तो आधार कार्ड बना था यार। अरे यार, आधार कार्ड का फोटो अपडेट होता है, उसी समय का थोड़ी रहता है। क्या नाम है तुम्हारा? हमारा जोखू नाम है। का यार, एक बार ये मिल्लू बता रहे हैं, एक बार जोखू, इसमें जो है मिल्लू नाम है यार। अरे वही मिल्लू, मिल्लू। अरे उहे नौना है, ये दो ही नौना है ना। एक गाँव वाला की बात। एक ही पुरनिया लाटे, एक ही नवा लाटे। मिल्लू शर्मा। हाँ। बहुत गरमत आई है यार। एसी लगा दो। अभी क्या नाम बताए थे? जोखू नाम बताए, और का बताए? इसमें तो यार जोखू नाऊ लिखा हुआ है, और इसमें मिल्लू शर्मा लिखा हुआ है। अरे ध्यान से देखा। अरे लिया भैया, भर देते हैं, फार्म तो गलत सुनी, लिया भर देते हैं। फिर से भर दिन जाता है। तुम एक काम करो, इसमें जो है सिग्नेचर किए हैं ना, हाँ। इस पे सिग्नेचर करके दिखाओ हमको। अरे बाबू हमरे यार भैंसा छापा यार, तू उनसे साइन करावत हा। अरे यार एक बात बताओ, इसमें जो है मिल्लू जो है वो साइन करके रखे हुए हैं और ये अभी अंगूठा छाप हो। अरे यार हाथ पकड़ा के कराए देन साहेब। ये अंगूठा दबावत है, अंगूठा। अंगूठा फिंगर लगा। फिंगर लिया, फिंगर लगाओ। ऐसे काहे, कैसे? आपको साइन करना नहीं आता है का? अरे साहब, तू अंगूठवा लगा देता, जल्दी होइ जात है, भाई ढीले के समय होत है। हाँ, तो ठीक है, रुकिए, अभी बता रहा हूँ। लगाओ फिंगर यहाँ पे। तैं बहुत चाट के लगावा, अंगूठा चटका। थुकिया के ना लगावा, नहीं बिगड़ जी, और पोछा के दे। लगबो न करी, हमका लागत है, नहीं लागत है, रुका। तीन, पाँच, 10 और रख दे। अरे पागल, तुमको मालूम नहीं है एक अंगुली रखा जाता है? ये तो कैसे लगाऊं? लगा दे। एक अंगुली रखो, बदतमीज है तो। ऐसा है, चले आते हो। हमारे बदतमीज ना बोला, ठीक है? मैनेजर साहब। तीन पाँच ना करो, आए हो पैसा निकलवाने के लिए, जिसका आधार है वही लगाएगा, ठीक है ना? फिर पुलिस बुला के चार लाठी पिटवाएंगे, सुधर जाओगे, ठीक है? ऐसा है? चले आओ। बैंक में उठा ले रास्ता से। बैठो यार, लगाओ तुम, बैठो। सीधा रखा बाबू, देखा छपत है अंगूठवा। आइए। देखिए, अभी सर्वर डाउन हो गया है, 5 मिनट आपको बैठना पड़ेगा, वहाँ बैठे रहो, सर्वर जो है चालू हो जाए तो फिर हम बता रहे हैं आप लोग। चलो, ठीक है। बैठो वहाँ पे जाके उस साइड। ठीक है, हम बैठे थे, बुलाया फिर, हाँ? हाँ, बैठो वहाँ पे, बैठो। ठीक है। गए हैं, बैठे हैं, रुको थोड़ा, अभी इनका हम बताते हैं। हेलो साहेब, अरे यहाँ बैंक में दो मुजरिम आए हुए हैं यार, और किसी का जो है चेकबुक लेके आए हुए हैं, और चेकबुक हमको समझ में आ नहीं रहा है, दोनों तरफ इसमें सिग्नेचर है। और ये जो है बुड्ढा बोल रहा है कि, हाँ, ये बोल रहा है कि ये हमारा चेकबुक है, और साइन बोल रहा हूँ करने के लिए तो साइन नहीं कर रहा है, बोल रहा है मैं अंगूठा छाप हूँ। अरे हम इनको बहला फुसला के एकदम बैठाए हुए हैं, सर्वर डाउन हो गया ना, यही बताए हुए हैं कि सर्वर डाउन है। नहीं नहीं, आप जल्दी चले आइए, इनको जो है यहीं पे दो तीन लाठी दीजिए और ले जाइए इनको जेल में बंद करिए। कितना टाइम? अरे साहेब, 15 मिनट ना लगाइए, 15 मिनट तक संभालना मुश्किल हो जाएगा। हाँ, थोड़ा जल्दी आइए, हम इनको बहलाए फुसलाए हैं, ठीक है? ठीक है, ठीक है। ये गड़बड़ है बाबा। ए जी मंगल भवन